श्री राधे कृष्ण की जय हो। सीताराम, सीताराम। कहो महाराज। हाँ बच्चा। तब तो जहाँ भगवतिया कहत होबा, हुआँ बहुत बड़ा पंडाल लागत होए। हाँ, 4-5 बीघा में पंडाल तो लगबे करत हमारे। तब तो महाराज 4-5 लाख रुपया लाग जात होए। अरे राजू, नहीं के ओकर दुई गुना तो हमरे बनत है पैसवा। हाँ महाराज। महाराज पालागी। आनंद रहा भैया। कहाँ महाराज के बगलिया बैठा था? उन्हीं का आसन ले लेबा का? नीचे बैठा। अच्छा महाराज, गलती होइ गए। अरे राम। बतावा, कैसे आया भैया? महाराज। हाँ। वही का नाम है, भागवत अपने हियाँ करवइया ही। भागवत करवइया है? हाँ महाराज। करवाए लेबे? महाराज, कैसे बोलत हाँ आप, काहे ना करवाए पाउब? सुना। हाँ। 5 बीघा में तो कम से कम हमारा पंडाल चाही लागे का। 5 बीघा में? हाँ। और? और 1,51,000 रुपया तो हमारे दक्षिणा। दक्षिणा? और सुना। हाँ। हमारे चेला एक ठे साथे रहत, 1000 रुपया वो रोज ले। Per day? Per day. और एक ठे तबला वाला, हाँ। एक ठे हारमोनिया वाला, हाँ। एक ठे बांसुरी वाला, हाँ। ये 1500-1500 रुपया लेइहैं पर डे के। उनके अलग है। हाँ। और हमारे भोजन भैया देसी घी में बने के चाही। बनवा लेबे? हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। और ये सब हमका ना लागत है तू कई लेबे। अरे महाराज, इतना खर्चा लाग जाए? अरे तो का भागवत राम कथा आटे, ओहमा खर्चा लागत है। चलत ही महाराज, लागत है हम भागवत कथा न करवा पाउबे अब। आशीर्वाद, आशीर्वाद। पालागी महाराज, हमहू चलते ही। चला, आशीर्वाद। के महाराज के कथा करवाउब सबके बस के बात ना है ना। सही कहा था ये भैया। हाई फाई कथा करवावत हैं। अब नेता करवाए रहे, चला जाओ उनके लगे। उनके लगे जाबा, भागवत होइ जे उनकी कथा। ये महाराज जो ना बहुत महंगो रहा है। तो दिखाता है हमका। भगवान के नामे करावे का है, चाहे उनसे करवाए ल्या और चाहे उनसे करवाए ल्या। सही कहा था भैया। और सबके बस के बात ना है इनसे करवावे का। ई बतावा। हाँ? कहाँ मिलिहैं नेता? नेता वहीं चौराहा बैठा होइहैं। कैसे चीन्हब उनका हम? अरे कुर्ता पहने होइहैं एकदम रंगाई के। हाँ। और अकेले देखइहैं, चीन्ह लेबा तू उनका। ठीक है, फिर हम जाई मिल ली उनसे। हाँ, जा मिल ले भैया। हेलो। हाँ, हाँ, परेशान ना हो, होइ जाए भैया, कौनो दिक्कत है ना। नेता भैया नमस्कार। भैया, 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 का हाल है भैया? आप एक लगे आए रहे ने। बतावा। काम रहा। बताओ, बताओ, काम बताओ। भाई, जोन आज पिठिया महाराज आ रहे हैं। हाँ, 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 भागवतिया मना? हाँ, हाँ। हाँ। उन्हीं समूह भागवत करवइया है। अरे, करवउते ना, महाराज तो एक नंबर के भागवत कहत है भाई। चला, चलते मिलवाए देते हैं फिर। चला, मिलवाए दी, कौनो दिक्कत ना है ना। ना भैया। हाँ। एक दिन महाराज के लगे गए रहे। हाँ। वो तो इतना लंबा खर्चा बताए देहें। हाँ। हमरे बस यह तो तोहरे सब में कमी है, अपने लिमिट के हिसाब से काम ही न करब्या। ठीक है अब भैया। जब इतना भाग जाबे ऊपर, तो यह हुए। बाद में कहब्या कि का कहत है, महाराजे गड़बड़ है। जौने हिसाब से तोहार बजट है, वही हिसाब से चला मिला और बढ़िया भागवत करावा। ठीक है भैया, चले। चला फिर महाराज से मिलवा दी, बढ़िया लिमिट में तोहार हर काम हो जाए। आवा बैठा गाड़ी पे। ठीक है। चला, जानता है? हाँ भैया। हाँ। कृष्ण, श्री राधे कृष्ण की जय हो। वाह महाराज, आवता है यार, चला। हे कृष्ण, महाराज प्रणाम। महाराज दंडवत। कल्याण हो। कैसे जजमान आप पधारी? अरे, आप एक लगा आ रहे हैं, इन्हीं कहा जौन है भागवत कथा करवावे का है, बहुत परेशान है बेचारी, जान लिया। काहे भागवत कथा, भगवान के नाम करावे में काहे परेशान अहा? भगवान के नाम करावे में परेशान होए के चाहिए जजमान, बिल्कुल परेशान ना हुआ। अरे नाम करावे में काहे परेशान अहा? महाराज, एक जने के लगे गए रहेन, इतना लंबा चौड़ा बता दें, तब से हिरास गए महाराज। ना ही हिरासा ना, अगर ऊपर वाले के नाम करावे चलता है ना, हिरासा का लागत है, आप अपने लिमिट से ज्यादा बाहर चला गए रहेन का? अरे महाराज, 1,51,000 दक्षिणे मांगा था। अच्छा, बड़े महाराज के लगे चला गए। देखा, गलती महाराजों के ना होए, अब आप गलत जगह चला गए। जैसे आदमी के नाम जौन हिसाब चलत है, वो हिसाब उनके दाम होइ जात है। अब उनके इतना बड़ा लेवल दाम, आप पंडाल लगवाए पउबा उनके महाराज के? नाहीं महाराज, न लगवाए पाउब। मतलब तो आपकी गलती है ना, तो महाराज के लगे जाइन के ना रहन, उनके इतना लेवल के पंडाल लागे, इतना उनके गलती ना हो, इतनी पब्लिक इकट्ठा होत है, बाहर बाहर से आ जात हैं, तो अगर पंडाल बड़ा ना लगउबा तो खड़ा कहाँ होइहैं, बतावा? यहू बात सही कहत हा महाराज। और का भाई, बैठिहैं कहाँ सब? खड़ा कहाँ, व्यवस्था कहाँ से कर पउबा? तो भागवत कथा वगैरह करावा जात है तो अपने हिसाब से करावा जात है। अब हमहू, हमरे गुरु बताए हैं, कबो भागवत कथा में केहू जजमान से कबो कुछ कहा जिन, खाली वह पंडाल के व्यवस्था करें, पूजा के सामग्री व्यवस्था कर दें, उतने जजमान के कल्याण है। ठीक है महाराज, इतना तो हम कइ देबै। अरे हमरे किहाँ ही नहीं कराए रहे हैं कथवा। अबे गा रहेन, जौन हमरे जजमान के जैसे इच्छा, बहुत बढ़िया काम करेन। हम आगे सारा सब कुछ बताए हुए हैं, नहीं तो पूछ लिया सब कुछ का प्रक्रिया रहन, बस वही हिसाब हम भागवत करी। ये तो कहत है कि हमार गुरु बताए हैं कि हम बेचब ना एका, वेद पाठ बेचित ना है हम। अब भगवान के नाम अगर हम दाम पे लगाए दी तो का रह जाए? एक ता सीताराम, सीताराम। नेता भैया, तो इन्हीं महाराज का डेट ओट लिखा देत ही। ओकरे बाद जौन है, होइ जाए कथवा फिर। एकदम बढ़िया कथा कहत हैं। और हर जजमान का, हर आवे वाले न्यू वर्ष पे, हर दूसरे तीसरे साल भागवत कथा के, असल में अपने बराबरी अगर कौनो काम करबा तो बहुत अच्छा होई। और जजमान के का काम रहा, थोड़ बहुत तुम्हें दिखावापन में बड़ा बड़ा महाराज का ढूंढे लागत है। यही सबसे बड़ी गलतफहमी है। ठीक है, जैसे आप समझें, हाँ, समझते। आपके लगे अगर 2 लाख के व्यवस्था है तो उतने हिसाब से काम करो, वही हिसाब से महाराज का ले आओ, जौन आप पार हो जाए अच्छे से। कहूँ लिखा नहीं गा कि भगवान के नाम हमहू ले, भगवान के नाम बड़ा महाराज लेंगे, लेकिन उन्हों का बड़े बड़े आदमी यहाँ, बड़े बड़े सेठ हाँ, वह अपने हिसाब से भागवत कथा करावत हैं, वही हिसाब पंडाल बनावत हैं, वही हिसाब से सारी व्यवस्था होत है, वह सब वह करवावत हैं। ठीक है महाराज, सही कहत हा आप। चाहे छोट से कराओ, चाहे बड़ा से कराओ, हुए भगवान के नाम है। ठीक महाराज। ठीक है, नाम ले कहा सीताराम, सीताराम। हाँ महाराज, ठीक है, कम से कम हमार पूर्वज के कल्याण होइ जाए बस। बिल्कुल कल्याण होए। और एकदम से हर साल करवावा, दूसरे साल करवावा, जौने हिसाब होए, 2 दिन के करावा, 3 दिन के करावा, लेकिन भागवत कथा करवावे के चाही। ठीक है महाराज। भगवान के नाम लेहे से, भगवान कथा कराए से पूरे गांव ना, जहाँ तक भागवत कथा के आवाज जाते, सबके कल्याण हो जाता। हाँ महाराज, ये तो सही कहा। यही ताईं हर गांव में सबका एक होई के, वैसे तो हर वर्ष भागवत कथा करवा दे के चाहिए एकदम, भगवान के नाम ले ले। जाना नेता भैया, कि नहीं महाराज काम कइ लेत ही। अरे बहुत बढ़िया है एकदम, का कहत है, एकदम लिमिट में महाराज, कौनो चीज न मांगना, न जांचना, कुछ नहीं। जैसे कहबा कहबा सादे रूप में हो जाए, कहबा संगीतमय हो जाए। के समय में जौन आवत है भक्त, उन्हों का संगीतमय पसंद है, एक ता हमहू संगीतमय कराई थे। तो ठीक है महाराज, कौनो जैसे आप किहाँ भरान वैसे करवा दे। हाँ, वैसे। हाँ, हाँ महाराज, नेता भैया किहाँ जैसे भरा, वैसे करवा दें आप। चले फिर, ठीक। सीताराम, सीताराम, हम लोग जाका एक जगह आज पूजा है। ठीक महाराज। आज दुर्गा पूजा चलता है, पंडाल पे बुलौआ है। ठीक, ठीक। माता जी के दंडवत महाराज। माता जी के उठम जाता ही, जा सबके कल्याण होए, मनोकामना पूर्ण होए, जय हो। ठीक, ठीक महाराज।